इतनी गर्मी है, एमा कूलर ही झकाटक खराब होए का रहा। अपना तो चले गए हैं बहिरे, सोवत हैं, हम ये गर्मी में चुरी। कहाँ सोवत हैं ये? टांग पसारे अपना सोवत हैं, कौनो गति गम नहीं ना। सबेर होए तो इनका बताई हम आज। हे! चल साले। ओ भारू केहरा सारे। जैसे पहुनो तैसे हगनी मुतनी लगावत है। सार मुँह देख मुँह पे। होय। तक साले! जैसे सोए लागो तैसे हगनी मुतनी इनके सारन के चालू हुए। यही तरीके गर्मी बा, रात में नहीं सोए पाइत और दिन में सो दिए सब। यही तरीके गर्मी हुअत बा। उठो महाराज, सबेर होएगा। सुनाई दिया? उठ जाओ। हाँ? का बा? का होएगा का? सबेर होएगा। नाटक देखो ऐस करत है, जैसे सोइबन नहीं भे रात भर। राती का कूलर बर का, अपना तो आके बाहर तान के सोए और वही गर्मी में हम चुरन। उठ जाओ चुप्पे और जाओ कूलर बनवा के लेके आओ। आज कूलर बन जाएगा। जी कचर कचर लगाए रहत है। बहुत नीक कूलरवे बाटे। नैहरे का है ना, यही का है। मेरे कुकरो सारे के प्यारा रहत है। अरे मेरा, जो सोए हैं तो रामायण अभी। या फिर सोए गए। हे, उठत हौ, के बाल्टिया के पानी डाल दी तोहरे ऊपर। हाँ, हाँ, उठत हन, उठत। वो आँख लाग गई फिर। हम बनवाई धन ता कूलरवा। हाँ, जाओ बनवाए के लेके आओ। नैहरे का ना ही मारा। ओहो सार सो नहीं दे सुगत की मारा। ये हो ऐसे है। आराम से इधर लाओ। ये लग रखो। बस, रखो, रखो। तू अपना कारीगर ना बनो, साइकिल पे लादो और बाजार लेके जाओ। तू अपना मिस्त्रीपन ना दिखाओ, समझो? अरे महारानी, तो कूलरवा बने से मतलब है कि हमें मिस्त्रीपन करे से मतलब है? तू टेंशन ना लेव, हम बना देता है। ई कूलर हमार अंतपुर वाली दीदी दिहिन रहे, और अगर ई कूलर ना बना ना, तो तुका बेच के हम दूसर कूलर लेबे। बहुत नीक कूलर होए बा तोहार कि तू हमें बेच के लेबू, लेकिन नैहरे का है ना, ये लिए ज्यादा तकलीफ है। तू हमें 10 से 15 मिनट दियो, अब हम बता देते हिस्ट्री। बहुत बड़ा इंजीनियर है हम। नीक रही ना तो दूसर ले आओ ना। ई तो कहो नैहरे से हमने कूलर मिल गवा, तो तोरे घरे कूलर होएगा, नहीं तो तरसते हो बिना कूलर के। हाँ, हाँ, सही है। अब जाओ घर में बैठो, बेना हाँको, थोड़ी देर और तकलीफ सह लियो बस। यहाँ आओ तो। हाँ, अरे, का बा है? कहन छोटा मोटा इंजीनियर हमहू हन। या एक कंडेंसर आए बराबर है। ई कंडेंसर ना है, मोटर आए। और ई तो सही चलते नहीं, पानी तो फेंकते नहीं। तू ज्यादा मिस्त्रीपन ना दिखाओ, अच्छा? जाए के बाजार से बनवाए के लेके आओ। अरे, तो ई मोटर महंग आवत भाई, अब मोटर लाग पैसा थोड़ो रहा है, बाद में बने अभी। पैसा लागे तो पैसा लगाओ ना, हम कुछ नहीं जानी, शाम तक कूलर बन जाए बस। ये घर में कुछ बिगड़ जाए तो बने ना। हाँ, बनत नाही, तोरे नैहरे का है ना, ये दुनिया में सबके घरे कूलर एसी नहीं ना, सिर्फ तोहरे नाटक आवत है। बगले देखो गड़बड़ा इनका का, रात भर वही बेना ले ऐसे हाँका करी है, कहूँ मनई थोड़े हुए कि उनके गर्मी लागत है, सिर्फ तोहरे नाटक आवत है झउआ बस। यहाँ के गड़बड़ाइन काकी बताओ, तोरे घरे कूलर है, पंखा है, एसी है, रात भर बेना हाँकी है, दोनों परानी बहुत शौक सिंगार से रहत है। हाँ भैया, ये तो सही है। कूलर बिगड़ के बाटे, मार नाटक आवत बाटे, के का आजे बने के चाहिए, आजे बने के चाहिए। केस बहिरियानी हुए काकी? ओ बहिनी जो है ना, हमार गड़बड़ लइके आए हैं नवा कूलर, तो वही के ताई घर में रखे हैं कथा, तो तू दू परानी आ जाओ प्रसाद लिए के टाइम, ठीक? हाँ काकी, ठीक है। ठीक, चली थे बहिनी, हैं? हाँ, हाँ। का कहत रहे हो? रात भर गड़बड़ाइन काकी गड़बड़ का कहिए, पंखा हकत है? अरे उन्हों खुआ नवा कूलर आएगा, लेकिन ये घर में नवा कूलर ना आए कभो। चुप्पे जाओ, बाजार से कूलर बनवाए के लेके आओ बस, हम और कुछ नहीं जाने। मिस्त्री भैया। हाँ। काल रात में अचानक हमें लगा लाइट वाइट धीम तेज भई, कूलरवा के वहाँ बारी। अच्छा। तब से मेहरारू मारे बा एकदम करकसा लगाए बा। परेशान हो, अब ऐसे मंतर मारो तुरंते बन जाए यार। बनाए लेबो ना? अरे यार, बनाए के बात कहा थे तू, आज से नहीं बनाए थे हम कूलर। बादशाह अकबर के जमाने से कूलर बनाए थे हम। अच्छा। एकदम बादशाह अकबर कूलर खराब गवा भैया। हाँ। बलाइन बनावे के हमें गया ना। हाँ। और कूलर देखन, जौन कूलर रहा भैया, ये बड़ा बड़ा पंखा वंखा है। अच्छा। दो आदमी मिलके चलावे तो चले। हाँ। लेकिन फिर बहुत मिस्त्री आवा रहे, क्योंकि दिमाग काम नहीं किए। हम गवा, फिर दिमाग लगावा, फिर बनाया ना। हाँ। तो चलत भाई, आ जाओ। नहीं, काबिल मिस्त्री हो, दिहड़िया, दिहड़िया कितना लेबो? दिहड़िया पहले चली देखी केस बा, का बीमारी है तो बताई यार, पहले न का बताई। ठीक है, तोरे काबिलियत पे हमें शंका बिल्कुल नहीं ना, आओ चोचली। अब तुरंत बना दी। हाँ, आओ। हाँ, हाँ, आओ मिस्त्री, आओ मिस्त्री, आओ। नरेंद्र मोदी के कूलर खराब भवा रहा है। अच्छा। बलाए ना हमें फिर। हाँ। गया न फिर देखेन भैया, ऐसा मंतर मारन ना, आज तक कूलर उनके नहीं बना। हाँ, हाँ। हाँ। ये यही कूलरवा आटे। यार, कंपनी तो एकदम लोकल लागत है। अब ससुरारी मिला, ए, ई तोरे नैहरे कूलर ई जौन है, नकली आटे। आ गए मिस्त्री, वही बतावत है। बन जाए फिलहाल। हाँ, बना दियो, कौनो खानी ग्राह कटे एकदम कपड़ी। एक ठो बोरिया मंगाओ, बोरिया। ला, एक ठो बोरिया लेके आओ तो। हाँ भौजी, बोरिया ले आओ। और थोड़ा चाय रख ली हूँ, और थोड़ा बेसन और प्याज उकर के ना प्याजा बना ली हूँ। जल्दी लाओ, लाओ भैया, बोरिया मंगाओ। हाँ, हाँ। लाओ जल्दी बोरिया। के आए कहत बा कि कूलर लोकल है, नकली है? या नहीं मिस्त्री तू कहत बाटे। अरे नहीं भौजी, हम कहा था लोकल कंपनी के आटे, नंबर एक के ब्रांडेड है भाई, बढ़िया है और ओरिजिनल है। लाओ, लाओ, बना दिलाओ। हाँ। ये का सब तोहन निकाले हो का? हाँ, हाँ, मिस्त्री। अच्छा, अच्छा। जहाँ एक होए करंट वहीं लगाओ, एक आदमी वहाँ बैठाई दियो। अच्छा। जब यहाँ से ओके बोला तो वहाँ स्विच ऑन करे है। लाओ, लाओ, बैठी हैं घरा में, कुछ तो करबे करी हैं। 2 मिनट के प्रॉब्लम है यार। सबसे ज्यादा उन्हन के गर्मी लागत है। अच्छा, लियो, लगाओ। भाभी से कहते हैं बैठी रहे, जैसे ओके बोलबे, दबा दे हैं स्विच ऑन कर। ए, लियो, एका लगा दियो। और वही ठाँ बैठी रहे हूँ, जैसे कही है तैसे लगा दी इनकी हूँ। जैसे ओके बोला भौजी ना, स्विच ऑन कर दी हूँ। हाँ, लगाओ मिस्त्री, जल्दी बनाओ भाई का, खैहस खत्म हुए। एक बार भैया कूलर खराब हो गया केजरीवाल के। हाँ। हाँ, तो दिल्ली में जनता हो भैया कितनी गर्मी हुआ था, तो रात में खराब हुआ, फिर गया न रिंच पाना लेके आपन। हाँ। ओकरे बाद जुटा भैया, अरे यार। ये अचानक लइटिया थोड़ा धीम तेज भय है, तो भाई होइगा बंद। हाँ। अरे मिल गया, प्रॉब्लम मिल गया भैया, बस 2 मिनट। तेरे घर आऊंगा, कूलर बनाऊंगा। ओ या, यह खराब है भैया, कंडेंसर जरा है, यह बदले के परी। अरे मिस्त्री, ऊ कंडेंसर नहीं, मोटर आय, हमार मेहररुआ बताइस है। अच्छा? हाँ। हमें लगा तब भैया दूसरी में लावे ला कंडेंसरवा, हम जानी यही आते हैं। कौनो बात नहीं, अब बना दी 2 मिनट को। बहुत चाय बनाओ तो दिखता हो। तेरे घर आऊंगा, कूलर बनाऊंगा, देखती रह जाएगी पंखा ये सारे। अरे बन पाए कि ना बन पाए मिस्त्री? अरे बस तुरंत बनाई दी थे, हम तो कह देखियो नवा ले लियो यार। यही बात हमहू कही थे भैया इनसे कि नवा ले लियो, लेकिन इनके खानदान में कूलर का आज तक कोई पंखा नहीं लिए है। ये तो कहो हमरे नैहरे से कूलर आएगा तो कूलर होएगा। भैया, पहिले जब बिगड़ा तो खुदे बनावे के लगा लगाए रहे, नहीं बना तो तूका बुलाए के लेके आए हैं। अच्छा। तू बनाओ भाई, मेहरारू के खइया सा यार। अरे यार, तो अपना काहे जुट गयो? फूंक देबो, बर गयो, जौन बना रहा है वहू। अरे अब देखत रहन वैसे। बा यार, अच्छा ठीक बा, होई गो बाटे। भौजी से कह दो हुआँ दबावे। भौजी ओके है? ला हम पकड़े रही। हाँ। के? देखो आई लइटिया। नहीं चला यार। अरे दबाओ भाई, लइटिया नहीं आवत बा। हाँ यार, भौजी सुनते नहीं। अच्छा, तो रुको, हम लगाए के आई था। हाँ, हम लगाए रहो, हाँ। आई थे भौजी, रुको। देखो भैया, जल्दी लगाओ। आई? नहीं भाई, नहीं आई। ओहो, चेक करो यार। अबहीं नहीं आई भैया। यार, तार बोर्ड खराब है का? अब? अब करा करो, मैं लगा देखवा तारवा दिक्कत में है, रुको। No, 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 no. चल गया हो। ये का हुआ? अरे यार, हमरा करंट पकड़ लिस का। एक मिनट, एक मिनट। अरे। छोड़िस? छोड़िस? अरे यार। तुमन अंगुरी का डाले लागे हो है? अरे भैया, कवा तरवा छोट रहा, तो हम कहे लाओ हम छील के कवा तरवा लगाए दी। हुआँ से ओके ओके करत हो, हियाँ ओके नहीं होत बा, तो लिख जैसे हुआँ से ओके के हो, हियाँ ओके होइगा। 5 मिनट और ना होत तो हम ओके होइगा होइत। यार, तोहरे चक्कर में हमें जेल हो जाता यार। बने भौजी, ओ भौजी। कूलरवा बने कि ना है, भौजी के ना गोहराओ। भैया, हमरे बस के नहीं भाई, का खोल के सब खराब कर दियो पहले से तू। अभी का मैं दुकान लोगो तब बने। ओ भौजी, ये आओ भाई। अरे यार, मारे नरक के हो जी को एकदम से। भौजी देखो, जौन कहा तो साफ, चाहे तू चाय पियो, वो पकौड़ी खाओ, चाहे ना खाओ, कूलर हम बना देते हैं, लेकिन ये पहले जुट गवा रहे, मारे खराब कर दे हैं सब, फूक दिन भर गवा पाए। हम तो जनते न भैया कि इनके हाथ लाग गा है ना, अभी बेकारे नहीं जाए। हम कहन तार मन लगाए रहो, ठीक है, ये पता नहीं क्या जीभी ला छील है, करंट पकड़ ले रहा है। ये तो कहा हम बहुत काबिल मिस्त्री हैं, तुरंत गन बंद किहन। या फोन हमार हमेशा आवा करत है, कूलर क्योंकि खराब रहत है। हमार फोन आवत बा, हमें जाए के बा, ठीक है? अगर एका बनवावे हो, मैं दुकाने भेजवा दी हूँ। हाँ ठीक है भैया, अब हम इनके भेजवाई दिया है। हाँ, अब कुछ हो जाए, यहाँ जेल हो जाए, हमें कूलर कूलर रह जाए। भैया, हम जात है ना अपन औजार औजार लेके। हाँ, दुकाने में लगबो तो कूलर बने। अच्छा भौजी, नमस्ते। हाँ, हाँ भैया, नमस्ते। अरे राम। बनवाए के आए हो, और अगर कूलर ना बना तो तू ना आए हो। हाँ, हाँ, बनवाइन के अउबे। करंट मार दिहिस सार। मौत के मुंह से टक्क से वापस आवा हन। वो कहे कति कम नाई ना। कुकुर घात बा हमरे नैहरे के कूलर आए।